मेरी आँखों में तुम, मेरी नींदों में तुम। जब से देखी थे सिर्फ गाना, वहाँ भी इतना सारा गाना, अब यहाँ आए पहुँच गए तो यहाँ गाना। काम भी कर लो थोड़ा, यहाँ आए के बस गाने गाया है, सिर्फ नाम करे के आए गए बस। तो करित तो है काम, का काम नाहीं करित है? अच्छा, ये बताओ। बोलो। कल्हिये से आए न, तू हमसे बोलत नाहीं। हमारे भैया मना किए हैं, कोई से ऐसे बोलो ना। तो हम कोई थोड़ी होई। हाँ, तो तू उसे ज्यादा खास करके ना बोलो। भाभी, आराम है? भाभी, अब आराम है? हाँ, हल्का हल्का है। चलो, दवा खायो ना अभी थोड़ा, तब आराम है। बोले ना कि ज्यादा घाम में ना जाया करो काम करे, हम है ना, ठीक है? अब आराम करो, हम सारा काम कर लेबे, ठीक? ठीक। हाँ, ज्यादा ना करो कुछ। का भा बहिनी, कुछ आराम है? हाँ भैया, है आराम थोड़ा। बुखरवा वही चढ़ा है। हाँ। हे। का हो? का भै, आराम है? आराम ना है, हमरे भैया के बुलाई दियो। उन्हें का करे बुलाई दी? हम जाब नैहरे अपने। अब हम परेशान हैं, उन्हों परेशान करबो झूठे में यहाँ? ठिकाई जाई तबीयत, परेशान ना हो। का करे उन्हें बुलाई दी? बुलाई दे, हम जाब, मोह लाग है। हुआँ तहार के देख रेख करी, दोनों जने अकेले हैं। भले से। अहिया यहाँ ते बहिन एक ठो देख रेख करते ही है ना। हाँ भैया, यही तो बोले। वही सब अपने टाइम से खाना पानी नहीं बनाए खाए पावत है, तुहका कहाँ खवइहैं? हमें जाए दियो, बुलाए दियो, फोन कर दियो। जबरदस्ती न करो, आराम से रहो। और दर्द दवाई खाए लीनी ना? हाँ, दवा खा लिए हैं, खाना थोड़ा सा खाए, कुछ ले आए अब भाभी? नहीं। नहीं मन कहा थे खाए? चलो बे, आराम हुई जाई तब खवाए दियो, हाँ? ठीक। देख लो बहिनी, काम धंधा आपन कइ लियो। हाँ, ठीक। और इन्हें कुछ ना कराई दियो दुइ चार दिन। हाँ। हम जाए थे, थोड़े काम है। लेट जाओ भाभी। हो रही है चली ले तोके ना सोनार सैया जी। देखा तो गाँव मस्त है, का बताओ, ई कौन मेरा मस्त गोड़ है? गहना का रही कुदरिया, तो हम दो कुदार मारी तो उधार सैया जी। अरे, अकन कब से गोहराई थे? का भा भैया? यहका सफाओ कुल यहाँ खाली गोड़बे करबो। सफा हो खाए? मने वैसे गोड़ के आई थे, देखे ना कितना चिकन किहन है के बैठावे ना है धान। अच्छा भैया, सफाई ले। हैं? तू ससुरो ने का काने में लीड लगाया हो और हीरो बना हो, बताओ। अरे तो का होइगा भैया? यह कुछ देखा जात है भैया, हैं? ठीक है, ठीक कर लियो, ठीक। हैं? कहीं फिर कानों में लगाई ले लिया, फिर लगाए। कोनो काम लागे गोहराए तो सुनाई ना पड़े, हैं? कब गोहराए? कब गोहराए ना, कई चक्कर गोहराए थे वहाँ से, चिल्लाए थे वहाँ से, आवाज ही नहीं सुनाई पड़े, तो कानों में लीड लगाए हो तो का सुनबो? ना सुन पान भैया, उठा ले, उठा ले। का कुल निकाल के बहा बाहर, और काम कर सही से करे को, नहीं तो जा भाग जाए से। ना, ना, करी थे, करी थे भैया, करी। हाँ? करो सही से। करो सही से। ससुरो कान में लीड लगाए हो, मस्त है एकदम से, गाना सुनत है, गोड़त है। देखी थे, देखी थे, गोड़े रहो। बहाई थे, बहाई थे भैया। हाँ। अब से कुदरिए बहाए मारे तो सुनाई पड़ी तुहैं। गदहा केरे चलत है, हुआँ आए काम करत हैं। कुछ कहत हैं? कुछ नाहीं कहत। दूब नोचवावत हैं हमसे। दूब नोचवाइत है, सुनी से हमहू का बोलत हो। करबो ना तब के करे, आई दूसर कोई करी। बारो मने क्या करे। कवन ड्रामा करत है ससुरा हो, आवा है यहाँ मत परेशान किया है। कवन ड्रामा ही में बोलत है? तू चला जाओ भैया, चला जाओ, खेत समनो नहीं तो उसे बाहर कुदरिया मार दे, जहाँ टूट जाए हाथ गोड़। कुछ कहत तो ना है, कुछ ना कहत। ओ भैया। हाँ। यहाँ आओ। का भाई? आओ। का? हम जाए खाना खाए आई, हमरे हाफा लाग गवा। अच्छा, तोरे हाफा लागा, मन नहीं ना हुई। हैं? तो खाए तब आई थे ना संझवा के। अच्छा, संझवा का ये का निपटा के वही लागे, साथे चला जाई खाए। प्यास लागे चाहे भूख लागे, करो काम। नहीं तो देखा तो कुदरिया लिया, हाथ पर के एक कठो तो सुहाई नहीं। तो पूरा गोड़ के तब्बे चला मैंने कहा है ना, वहाँ दोपहर में फिर वो गोड़े। ठीक है, गोड़ी अभी चल। जुड़े जुड़े गोड़ लियो। ठीक है, ठीक, गोड़ी। अरे भुखान रहा तो एकदम सवेरे अभी चाय पानी पी के आवा गए है। ठीक है, गोड़ो भी हम गोड़ी। हाँ। ओढ़ के तब चला जाए, जाने रहे हो। तू भाई ना कसाई होत रहे हो हमार। ये उमर में यहाँ लौंडियाबाजी करे तब आए हैं, यहाँ खेत गोड़वावत है हमसे। जल्दी जल्दी ऐसे खींच दे, कहूँ जानते हैं नहीं गोड़ा बेकार। गोड़े आओ, आओ, कनवा गोड़ का वहलंगिया चलो गोड़ो। वाह, वहलंग चलो गोड़ो उधर। ऐसे खदियार खदियार गोड़ा। ऊपर से घुरचाला रहा है बस बहुत। अरे गोड़बो की खाली वही में की। बाझा है भैया कुदरिया। आ, इधर रुका रहा तो यही में गोड़बो तो लागत है, आपको कोनो ना गोड़ मिली। हाँ, और एक काम करते हुआ हर जा, हम हर करी थे, जब गोड़े नहीं तो भाग दे वहाँ जा। गोड़ गए भैया। हाँ? गोड़ गए। गोड़ गए? हाँ। तो यहका कुल सफाई दियो, यहका कुल सही से गोड़ो, यहका यही में गोड़ा जात है। हाँ? आए वह नवा नवा गोड़ा है, कम से कम देखो के करत है, के ना, या दुबिया ससुर नीचवा दबाया। यही में गोड़बो तू आए। ए भैया, हम जाई थे खाना खाने, अब परनवा सट दे निकर जाई। परनवा निकले चाहे जूते मिल जाए, ससुरो ने के एक कुल कराए तब जाए। हाँ? तू मनई का आते बाहर निकाल दे, तू अंदरवा दबावत हवा। देखो ऐसा है ठेकेदार, उहे बतिया चाहे एक चक्कर का उहाओ और चाहे 10 चक्कर का उहाओ, हम आइब एक्के हफ्ता के बाद। और तुम्हें अगर ज्यादा जरूरी हुए तो केहू से जाए करवाई लियो। हाँ, बकरे आगे हम का तुम्हें बता सकित है? अरे भाई, हमरो तो काम है कि हम सत्यार घूमी थे, आज के डेट में क्या खाली है कि गलत कहा? का हो मुन्ना, बौराई गया का? का बा भैया? फोनवा काटो। अरे ठेकेदार के फोन ना, जने फोन करे रहे। का बा बताओ? वो है, हम कहा कि अकेले बैठ के का अरे यार, इतना सब तंग करे हैं, घर के काम कहीं ना मिलत है, एक दू जगह चला गए काम करवावे तो हमें सबू समझ ली नहीं मजूरहा। हाँ? फोने फोन कचवाए हैं। अरे हम अपन काम छोड़ के जाई दूसरे काम करावे हो। नहीं, नहीं, बिल्कुल ना जाओ, रईस आदमी हो यार, कौन जरूरी है दूसरे के गुलामी करे? नहीं ना, वो बात ना है भैया, आप जाने हो ना है, जैसे अपन काम हो जाए तब दूसरे के कैसे की। अच्छा, हाँ। कहत रहे ना। हाँ। थोड़े यार मलकिन के हमरे तबीयत खराब है। हाँ, हाँ, तो हम का कह सकित है? अरे यार, अपने बहनियन से कह देते तनी भर धनवा बैठवाई लेती हमार। ऐसा है ना, ये सब हम काम नाई करी थे, हम अपना जाए मजूरी के लिए थे, हम बहन बिटिया के अपने नाई भेजी थे घर से। मजबूरी खरती ना यार। अरे वैसे बैठवाई देती। ना, ना भैया, देखो भैया, हमें टाइम ना है, हमहू जाए थे काल अपन बैठावे, और हमार परिवार भर काल हुई हमरे खेते में यहाँ रही, अब तू जा सकत हो। अरे ठीक है भैया, हमहू चली थे, ठीक है। का बे बहनी, खाना वाना बना? हाँ भैया, बन गए। कहाँ रहे हो अभी तक? गए ना, थोड़े चौराहे पे काम रहा। तो भाभी मोबाइल लेके गए हो? हम भैया के फोन लगा के लिए ना, इंतजार कर रहे, कहाँ पे गए भाई? हाँ, तो वो गलती से चला गए रहा। हाँ, तो चलो ना, गुस्सा करिए, भाभी घर में है। तो बताओ, कुछ आराम है? हाँ, थोड़ा आराम है, लेकिन बोले नैहर जावे, नैहर जावे। आओ, आओ, देखी थे। ठीक है, पानी लेके हम आएंगे। मोबाइल ले गयो हमार? हाँ, मोबाइल गलती से चला गए रहा। तो का करे लिए गए रहे हो? अरे, अब चला गए रहा, भूल से रख लिया ना जेबिया में। का भा? फोन आ रहा तो फोन हम ना लगाई ली भैया के लगा अपने। का करे? हम जावे। कहाँ जाबो? अपने नैहरे, और कहाँ? का? कही तो फोन कही दे तो करते ना हो। झूठे रट लगाए हो फालतू में यहाँ। तबीयत नाई सही है, नैहरे जात हो। लगाई दियो फोनवा बस। तो जाए के ना है, हम बुलाए दी थे उन्हें और मिल भेटाई ली। ठीक है? हाँ, ठीक है, तो बुलाए दियो। हाँ, ठीक है, अब हम लगाए दी थे फोन। हे, सुनो। का? चलो, बियवा काटा जा सझवा से। धनवा ना बैठी? अरे, बैठी, तबीयत थोड़े सही हुई जाए, तब फिर काटा जाई। है तो आराम। बुलाए दी थे, हाँ, फोन लगाए दी थे। हाँ, ठीक। भौजी, का करत हो? दो, जाके आराम करो ना, भैया वहाँ के अभी आएगी, देख लिए ना फिर। अरे ला, हम बाहर नहीं, हम सारा काम करो, जाओ आराम करो, तबीयत जब आराम हो जाए ना तब करो। अभी वहाँ खेत में जाके दे आवे, सब पड़ा है। अब आराम करो, जाके जाओ, दवा खाइयो ना, आराम करो। हम कर ली सारा। अरे तू ही कुल काम करत ही, ला हम बाहर में जाओ, दूसर काम कर। पाए लगे बहनी। खुश रहा भैया। और का हाल? ठीक है, चलो खटिया पे बैठो। पानी लेके आ। पानी वानी ना लाओ, रह दो पानी नहीं, अब तुम्हें ये पानी थोड़ी हम पी सकी थे बहनी, तू छोड़, ठीक है। और बढ़िया है, तबीयत कैसे? ठीक बा भैया। दवाई ववाई लाए रही? हाँ, लाए रही दवाई ववाई। और कहाँ है पौना, कहाँ बुलौते थे, मुँह मिल ली। वही कहूँ है बहरवा। बुलाए दो, पानी वानी ना लाओ, पानी वानी ना पीबे। बुलाए दो उन्हें, पौना से मिल ली। और का जा, अपने भैया के बुलाए दियो, हैं? ठीक। और बोल दियो उन्हें कि का बोलते, पठाई दिया, हम लिया जाई, जब दर्द दवाई हुआ करा दी ना, यहाँ ठिका दे तो का करी? कब आओ तो है? नमस्कार। नमस्कार, बैठो, बैठो, बैठो। कब आए? अब आए नहीं, 10-15 मिनट भए। हाँ, का हाल चाल? ठीक है, बस आप सुनाओ। मरो ठीक ठाक है। तो बहिनी का सोचना कि आए रहे तो लिहे जाए, तो बताओ ना, ठीक है, दर्द दवाई लाए रहो, का तो आराम ही नहीं बहुत। तब तू कहाँ लिहा जाबो, हम दर्द दवाई कराई थे, कोनो दिक्कत ए नहीं भैया, हमार जो बत हम लिहे चलो। ए, चले घूम टहर जाओ, मुँह योग जो कम से कम हो जाए कि चलो एक जगह दे, यहाँ दिक्कत है, यो कहीं यहाँ परेशान ना हुआ, दर्द दवाई हुआ थे, ठिकाए जी है, थोड़े टाइम लागत है। हम कहत रहे कहूँ मजूर मिली है? मजूर तो मिली है ना, लेकिन हमरे है एक ठो बहल्ला, वही के यहाँ भेज दिए, बैठवाए दिए बाबू ललवा के यहाँ। सार हरामी है, यहाँ आके तुम दूसरे करे लागी। वो तो है, सबके लगा आए तो ठीक रही, हमें लगा रहा था, हम खुद परेशान रही थे। आ इहे बहिनी अपन समझिए, डटिए, बोलिए, का तो कराए, कम से कम तो करी। तो अपने रुक जाते तो ना ठीक रहा, करवाए देते हो। अरे, हमें कुल वहाँ कुल देखे पड़ जाते, हमरे यहाँ आवे वाले हम मजूर। हाँ। जाई ठंडा वंडा ले आई। ना, कुछ नहीं, ठंडा वंडा कुछ ना पीबे खाबे। हाँ, अब ओका का बोलते, हम भेज देते जाए थे। हाँ बहिनी। ठीक है भैया। हाँ। आज के जमाना में यह सब पियत खात है, छोट बड़ा नाई देखा जात है, तू झूठे परपंच निभावत। वो बात ठीक है, वो कहत ना है, जब शुरू से कियत आए हैं तो वैसे करे के पड़ जात है। हाँ। तो का भाई, रुकबो ना, रुको। रुकब ना है, अब ये खर्चे हमारे हैं कि जैसे वो कहते, बताओ ना, आराम होते तो लिहे जाए, एक ठो बर्मा उनके यहाँ दिखाई दी। हाँ। और बढ़िया दवाई, जैसे पैसा कौड़ी की दिक्कत हुई तो बताओ। हाँ, पैसा कौड़ी ले लिहो। नाही, हाँ। पैसा ऐसा कौनो दिक्कत ना है, भगवान के दुआ से पैसा ऐसा है। हाँ, तो ओकर दवाइया कराए दो, जिसे बैठा उठा दो, तो बाबू लोग शायद भेज देते हैं। हाँ। भेज दे। हाँ, छोटके ने भेज देते, अपन बैठवाए दी। हाँ। हाँ, वही परेशान के रहते, ये है, कम से कम इनके समान रही तो सही तो रही, इन्हें डटी है बोली है। हाँ, जब जब हम जाए थे ना, चल दिया वो? अब जाए थे हम, रुकम ना, हम कहूँ और जाएगा। चलो ठीक। हाँ, तब जाए थे, पाए लगे बहिनी। ठीक है भैया, जाओ, खुश रहो। हाय राम हो, बड़ा घाम लागत है। अभी पहुँचे नहीं, इनको घाम लगत है। लगते नहीं, तनको भावे नहीं देती। आहा। वहीं पे सब करो। ऐसा वहाँ का बिया है ना, सब लाइन से ऐसे करो ना, तो भैया बोलिए फिर कि कैसे यहाँ कूद कूद के उखाड़ के सब। ऐसा लागत है हमरे कांटा लाग है, इनके गड़ जाई खुसकत। जब से तुझे मैंने देखा सनम, मेरी आँखों में तुम, मेरी नींदों में तुम। जब से देखी थे सिर्फ गाना, वहाँ भी इतना सारा गाना, अब यहाँ आए पहुँच गए तो यहाँ गाना। काम भी कर लो थोड़ा, यहाँ आए के बस गाने गाया है, सिर्फ नाम करे के आए गए बस। तो करित तो है काम, का काम नाई करित है? अच्छा, ये बताओ। बोलो। कलिहे से आए न, तू हमसे बोलत ना आए। हमारे भैया मना किए हैं, कोई से ऐसे बोलो ना। तो हम कोई थोड़ी हुई। हाँ, तो तू उसे कर, ज्यादा खास करके ना बोलो। हमसे कहीं ना बोलो। मने ई काहे हम काटित है? हाँ, आप ऐसे ही हो, हमने कब से देख के गाना गावत है ऐसे, तो आप थोड़ा अलग ही टाइप के हो, इसीलिए। ए, तो एक काम करो, हम का करे रहबे करी, हम चला जाए अपने घरे ना। हाँ? अपने बहनी से पूछ लो, दीदी से, हमें का? अच्छा, अपने दीदी से पूछ ली तब चला जाई। हाँ? जब तू हमसे बोलबे ना करबो तो हम यहाँ रह के का करी? हाँ, तो कोई काम लागे तो बोलो कहे ना। अरे, तो हमरो काम लागे तो हमरो बोला करो ना। तोहर काम लागे कि तब्बे बोलबो? हाँ? हाँ। तो हम जाए अपने घरे? हमें का पता, पूछ लो जाके भैया से, दीदी से। अरे, तो तू का नहीं पता? हाँ? हम थोड़ी ना बुलाए हैं। एकर मतलब तू हमें ना मुहात? हाँ, हाँ, मुहाए थे पर। मुहात ही? हाँ, थोड़ा थोड़ा। थोड़ा थोड़ा? तब ढेर कहिया मुहावो? ढेर? हाँ। अच्छा, सारा बिया जब उखड़ जाई, धान वान सब बैठ जाई, सारा काम हो जाई ना, हाँ। तब बहुत सारा ढेर मुहाबे। हमसे प्यार करबो? हाँ? प्यार तो अभी है नाहीं, पर मन तो करत है। आया, अब पूरा बियाह तोहार उखर जाई, हाँ? ठीक है। हाँ। हमहू तोसे खूब हचक के प्यार करीत है। अब जल्दी जल्दी उखाड़ के अब जान लो बैठ गवा तोहार धान, लेकिन धोखा तो नाहीं देबू? नहीं, धोखा नहीं, पहले सारा मतलब हो जाए ना खेत में काम। हाँ। फिर। ऐसे तो नहीं काम करवावे के मारे कहत ही? ना। हाँ, तो दिक्कत ना है, काम तोहार सब हो जाए, लेकिन हमसे प्यार करे। ठीक। अपने भैया से ना बताई बात। ठीक है। सही। आप ही ना बताओ भाभी से। हम काकर बतावे जाबे, मने हमार मौत नकचान है। हाँ, वही। दीदी से बताइ देबे तो हमें जुरते वही घरा में यहाँ कूटे लगिहैं, भगाए दे। वही तो। हाँ, तो इनसे सबसे बतावे के ना है, चुप्पे चुप करे के ना। हाँ, ठीक। उखाड़ लो जल्दी जल्दी अब। हाँ। अरे, हमसे बोलत नाहीं रही, हमार मने नाहीं लाग रहा। देखो, बेवा हुआ भना भन उखारित है। भैया हमार बहुत खतरनाक है, जुरत मार डलिहैं जान से। उनसे सार से बतइबे ना करा जाए कौनो बात ना, वो जानी ना पे उनके सामने एकदम सीधा रहा जाए, हाँ? हाँ। उखाड़ लियो फटाफट। कई बीघा बैठावे के है? बस एक बैठ गया है, 2 बीघा अभी बचा है इतना। अच्छा। वह 2 बीघा जान लियो, हम तो बैठ जाए, खाली तू हमरे समनवा रहा करो बस। अच्छा। तोका हम कौनो काम ना करे देब। तो अभी हम बैठ जाए? बैठी रहो, कौनो दिक्कत ना है। ठीक है, अगर भैया आ जाए तो? तो उखाड़े लाग्यो ना, तोहर भैया कहूँ जान पे है कि उखाड़त रहा कि ना उखाड़त रहा। खत्म। बिया उखाड़ो ना, हम यहाँ बिया सही कर, ठीक? हाँ, हाँ, लियो, लियो। अब तो दादा हमार जिंदगी सफल होइ गवा। कहाँ है वो? के? बाबूलाल। गए हैं बिया काटे। आ वो कहाँ है? दोनों जने गए हैं। तो तू चली जाती तो कौनो बेजा रहा, वहीं छावा बैठी रहती। काहे, कौनो प्रॉब्लम है? तोहरे भाई के आदत नाहीं ठीक है। हमरे भाई के कौन नाहीं आदत ठीक है? बदतमीजी करा करत है। कहियो देखे हो का? चाल चलाव के नाहीं ठीक लागत है। देखे नाहीं, शिकायत बहुत आवत है। कहाँ तू सुन लियो? आज तक हम नाहीं सुनेन, तू बहुत शिकायत सुनत हो। तू का सुनबो, तू बाहर जात हो? अरे तो हमरे भाई के ऊपर लांछन ना लगाओ, ठीक है? लांछन लगाइत है। हम आवा जावा करी थे ससुररिया तो उतना पता पाई थे कि के कौन मेर के है। हाँ, हाँ, चलो तोहरे बहुत बातें आवत है। बातें आवत है। तो तू ही चला गए होते हो। हाँ, तो चला जाबे। हाँ, तो जाओ देख आओ। जाओ देख आओ। मने अब आवे है बैठवावे, ओकरे पर ई मेर कहत हो तू। और चला जाई तो बैठाई लेबो धनवा। अब तू का कपड़ा लत्ता सम करत हो? मने कुल एहर ओहर परा है, 4 दिन बीमार का होइ गएन, कुल समझी में ना आवत घर दुआर। चुलबुलिया कैली तू परेशान ना हो, आराम करो भाई 4-6 दिन। और हम जाई थे, देखी थे, जब हमहीं कुल करे के तब का फायदा है? हाँ, तो जाओ। देखी कितना काटिन वाटिन बीवा। हाँ, ठीक है। का हो, कितना काटो बिया हुआ? कट गवा जीजा, सब कट गवा, थोड़े और बचा, संझा के साफ होइ जाई। अच्छा। हाँ भैया, सब। और थोड़े आराम से रहो, आए? ठीक। जाओ, जाओ, खाना वाना खाओ, दे दो खाना वाना खाई ली। ठीक। हाय, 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 हाय। चलाओ, चलाओ, चलाओ। अरे छोड़ो ना भैया, अगर देख लिए ना तो मार जाबो। कहाँ देख ले, कहूँ गया? नहीं छोड़ो, हम लेके आए थे, छोड़ो। हमरे होते हुए तू काम करबो? हाँ, तब चलाओ। बस भर गए। हाँ, बस। लाओ, हम ले चली थे, तू चलो, आए, समझ आओ। आओ, चलो। चलो। नादम डाले के? हाँ, नादा में डाले के। वहीं रख दो, हम पहले नादा तक साफ कर लेना फिर। अच्छा, साफ करके तब डाले के? हाँ। अब धान तो बैठ गवा, अब ऐस है ऐस। हाँ, हाँ, ठीक है, रखो। ये भी सारा काम कर लो तब। एकर सफावे के है? हाँ, तब वैसे ही थोड़ी ना। अच्छा, अच्छा। पहले डाल दी पनिया, तब सफाई। डाल दो। काम करो, काम करो। करी तो है। करो ना भैया, आ जाए ना तो फिर डंडा से मरिए। देख लो, डंडा भी रखा है यहाँ पे। आ जाए हमारे सार कुछ ना कहते हैं। ये देखो गिरत है पनिया, देखो, देखो गिरत है। हाँ, हाँ, गिरत है, पता है। मजे मजे डालो, कुल निकर के बहरे भाग जाए। भाभी आवत ही हैं, भाभी अभी यहाँ बोले हैं ना कि पानी डाल दो अभी। छोड़ो। चली कहूँ घूमे। नहीं, हमें घूमे नहीं कहीं। चलती हो ना? हाँ। नहीं चलबो? कहीं नहीं घूमी थे। तू हमें ना मोहा। अरे भैया ना रहिहैं तब चलबे, अभी ना। सही? हाँ। ठीक, ठीक। तो ले जाओ, रखे आओ, हाँ? हाँ, ठीक है। हम घर में चले आओ। हाँ, हाँ, ठीक। हमें लागत है आज दीदी हमार ना है, आज बढ़िया जुगाड़ मिल गवा, पकड़ लिया आज। ई का हो भैया? कुछो ना बहनी, हाथ वाथ पिरात रहा तनी भर। वह धनवा वनवा बैठा हो, एक नाते पिरात रहा हुई। हाँ, हाँ। तो जाओ दवाई ववाई ले लियो। हाँ, अब ठिकाए जाए, अब आराम हो जाए। और कही थे ना। हाँ। धनवा बैठाए रहे, अब चला जाओ घरे। घरे चला जाए? हाँ। ठीक है, चला जाओ फिर। हाँ, चला जाओ भैया, अकेले हैं, ठीक है? ना, अभी ना जाई। वह देखो, कहा अभी थी। कुछ दिन और रुक जाए ना। देखो, बातें कहा थी कि ना जाइए भाई। तो भैया अकेले ही, इतना दिन होइ गए तुम्हें आए, अब चला जाओ। चला जाबे काहे? मतलब भार उन बहनी तू का? ओहो, मने हम काहे भारू रहबो? तब चला जाबे ना। कहिया जाबो? कहिया जाबे? हाँ। अब ये हमें बोलत थी तो आज ही चला जाबे, और का? ठीक है, जाओ, और का बचत? ना, इनका ना जाए, हम इनके बिना ना रह पाए। ई का कहत थी? तू का के कहा रहा इनके ठमनवा कुछ बोले? हमें नहीं पता है, बस ना जाए के। का कहत थी? कुछ ना है बहनी, जाओ, जाओ, कुछ ना कहत थी, हम चला जाबे। जितना कही उतना मानो, नहीं झपड़ियाई। अपने मन के ना करो। ना बोलो इनके सामने, रुक जाओ, बताई थे जाके। हम भैया से भी जाके बात कर लेब ना। खत्म। कि ना जाए के बस। नहीं जाबो तू? जाइत है बहनी, जाइत। हम जाइत है अंदर और चला जाओ, रुको ना। ठीक है, चला जाबे, जाओ। बैठ। उनके सामने के कहा रहा तू का बोले के यहाँ कुछ? नहीं, हमें लेके चलो बस, हमें भी लेके चलो साथ में। हम अपने साथ लेके चली? हाँ। और तोहार भैया कहूँ जान गए तो दोनों जन का काट डरी। कोनो बात नहीं, हम भैया के बता देब। बताए देबो तो साला हमें गोली मार ली, पहले देख के जला। देखा जाई तब। तो काम करो, चलो निकर चलो ना हो हमारे साथ। चलो। हैं? और कहूँ जान जाए तो और हम घरे ना लेके जाबे, लेकिन हाँ, हाँ, ठीक है। शहर चलो, ओकरे बाद में देखा जाए। ठीक। तोहार भैया कहाँ गए? भैया कहीं वो खेत गए हैं देखे। खेत देखे गए हैं? तो उनके आस पहले निकल लियो, ठीक है? चलो, कपड़ा वपड़ा ले ली। कपड़ा वपड़ा चलो वहाँ हम खरीद देबे। अब दीदी हमरे कहूँ जान पाए ना तो हमें मार के जोरते गुड़िया बनाए दे। चलो। बड़ा भरोसा रहा अपने भैया तू का है? तोरे बहिनी अब तो रहा। ज्यादा बात न लड़ाओ, नहीं मार देबे, बस निझियाई जाबो। बात न लड़ाई, मने वो इतना अपने भैया कहन कि चला जा घरे, तो वो कहती तोहरे बिना रह ना पाई। रह ना पाई तो तू का कर रही घर बैठ के? देखे नहीं चाहिए तू का? का देखी? हरामखोर, तू का नैहरे ना जाए के, आज से रिश्ता खत्म। काहे मने नैहरे नहीं जाए के, काहे रिश्ता खत्म? काहे रिश्ता खत्म? हाँ। मने समाज में नाक कटवा ली तार पे, ओकरे बाद में बताओ कि काहे रिश्ता खत्म? हमरे भैया कुल गलती नाई है, ठीक है, एक हाथ से ताली नाई बाजत है। एक हाथ से समझ में आवा? ताली नाई बाजत है। चाल चलन ओकर ठीक नाई रहा, पहले तू का बताए ना। तोहार बहिनिया ना गलत कदम उठाए हो ना, तो वो अकेला कुछ ना कह पावत। अकेले कुछ ना कह पावत। तू का जाए ना है बस, या तो तू नैहर लेके रहा, या तो हमें लेके रहा। ना हम तोही छोड़ पाए, ना नैहर छोड़ पाए। हमार बड़का भैया का करे बा? बड़का भैया का करे है? जाबे। खत्म।